और भैया, गाँव में ठंडी बहुत ही ज्यादा पड़त है। आप लोग के का बताई यार, कितना ठंडी पड़त है। तो भैया, जे भी ऑनलाइन होए, फटाफट जुड़िया भैया, काहे से कि ठंडी बहुत ज्यादा पड़त है यार गाँव में। ठंडी के समय में समझत है ना, कान आन तोप लेते यार। तो भैया, इस समय हमरे साथ जुड़ चुकल हन गुड्डू राज कॉमेडी और बहुत सारा भाई जुड़ चुकल हन भैया। इस समय तो सब भाई के राम राम, हर हर महादेव भैया, जे भी जुड़ल हुए। तो भैया, आपके यहाँ ठंडी परत हो कि ना परत हो, और कितना ठंडी परत हो, आप लोग कमेंट करके जरूर बताइए कि ऐसा ही मौसम हो कि कुछ अलग मौसम हो। बहुत सारे भाई लोग इसमें साथ में जुड़ चुकल हन, सबकर बहुत बहुत धन्यवाद भैया लोगन। और गुड्डू राज कॉमेडी कहतन हैप्पी न्यू ईयर्स। तो भैया, पूरे देशवासियन के हैप्पी न्यू ईयर्स, जे हमार वीडियो देखला और जे ना देखत और जे वीडियो के बाद में भी देखला, उ सबके हैप्पी न्यू ईयर्स। काहे से कि आप सब भैया हर वीडियो के बहुत ज्यादा सपोर्ट करेलेन और आप लोग हमार भाई लोग हैं, सबके हैप्पी न्यू ईयर्स। और गाँव में यार ठंडा तो बहुत ज्यादा पड़त हो, और के कहाँ से वीडियो देखत हो, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगढ़ और दिल्ली, मुंबई, कोलकाता, भैया कमेंट करके जरूर बताइए। और हम भगवान से एक ही उम्मीद और भगवान से एक ही प्रार्थना करत हईला कि जे जे भी वीडियो के देखत ह और जे वीडियो के बाद में देखी, 2024 ओकर बहुत बढ़िया बीते। और बहुत सारा भाई लोग यूट्यूब पे भी काम करत हन, भगवान सबके सफल बनावे। और जे जे कल कारखाना या छोटा मोटा काम करत ह, ओकर भी जिंदगी में काफ़ी तरक्की होए, उ भी अपने जिंदगी में सक्सेस होए। बस भगवान से यह प्रार्थना करत ही कि हे भगवान, 2023 में जो काफ़ी मेहनत करे, सक्सेस ना होई पाल, 2024 में भगवान ओके सक्सेस जरूर बनाया। काहे से कि आदमी बहुत ज्यादा मेहनत करत हो, लेकिन ओकरे हिसाब से सफलता ना मिलत हो, तो आदमी बहुत हताश निराश होइ जाला। तो भैया, हमरे साथ में जुड़ चुकल हन हमार बड़का भैया, मनोरंजन ग्रुप ऑर्केस्ट्रा वाले हमार बड़का भैया हन, तो कहत हन हैप्पी न्यू ईयर्स 2024। और हमरे साथ में जुड़ चुकल हन हमार भाई मिथुन भारद्वाज जौनपुर का, हैप्पी न्यू ईयर्स भैया, हैप्पी न्यू ईयर्स भैया हमके बोलत हन। तो जितना लोग भाई लोग जुड़ल हन सबके हैप्पी न्यू ईयर्स, और जे वीडियो के बाद में देखी ओके भी भैया हैप्पी न्यू ईयर्स। हम जानली भैया आप लोग हमसे बहुत ज्यादा प्यार करलेन, और हर एक भाई हमरे जौन हो कि यूट्यूब चैनल पे आवलेन और हमरे कॉमेडी वीडियो के देखलेन। आप लोग के अगर पसंद आवल करे वीडियो तो शेयर भी कई देवल करा, काहे से कि शेयर का पैसा ना लगत। तो भैया लोगन, के इस समय कहाँ हो और ठंडा परत हो कि ना परत हो, आप लोग कमेंट करके जरूर बताइए। काहे से कि गाँव में भैया बहुत ज्यादा ठंडा, इतना ज्यादा ठंडा हो ना कि आप हमरे आवाज़ से और पीछे का बैकग्राउंड से देख, मिथुन भारद्वाज लिखत हन, "थोड़ा भाई बैकग्राउंड दिखाओ।" ठीक है भैया, देख ला बैकग्राउंड, पीछे के देख ला और आपके आगे के भी देखावत हिला। इस समय सरसों का फूल त खेते में पता हो खूब लगल हो, मस्त एकदम। और हम अपने गाँव के स्कूल का नज़ारा भी दिखाई देत हिला, सामने कुछ घर भी है, ओहू का नज़ारा दिखाई देत हिला। तो भैया, जेके हमरे घरे आवक होए, डायरेक्ट स्कूली के हन आई, तो हमरे घरे समझ ल पहुँच जाई। तो आप लोग के हम सामने के नज़ारा देखावत ही। मिथुन भाई कहत हन कि सामने के भैया बैकग्राउंड देखावा। तो भैया, सामने का हमरे गाँव का नज़ारा हो, देखा, आपकी जूमिंग कइके देखावत हिला। ई सामने स्कूल हउए और ई हमरे ही पटीदारन में समझ ल कि घर हो और ये साइड हमार भी खेत हो। सरसों का फूल देख ल। गुड्डू राज कहत हन कि हैप्पी न्यू ईयर्स। हमरे गाँव से सीधा रोड निकलल हो, जौन कि नरई बीर बाबा होते हुए सीधा जौनपुर निकल सकल है। तो मिथुन भैया, पीछे का आप बैकग्राउंड देख चुके, तो कमेंट कइ दे, हाँ देख चुके। और देखा सामने के यह नज़ारा हुआ। बाकी सब आप लोग तो जनता है कि गांव में रहे वाले भैया ऐसे ही देखा लेन। गुड्डू राज कॉमेडी कहत हन, आप लोग बताओ अपने अपने मालन से मिला कि नहीं? मजाक, वो भी मेरे सामने। तो गुड्डू राज कॉमेडी कहत हन कि अच्छा बतावा, मालन से राती के के मिलल? तो भैया, अगर आप लोग मिल चुकल है तो कमेंट कइके जरूर बताए दे, काहे से कि आपका कमेंट का गुड्डू राज कॉमेडी वाला इंतजार करत हन। मिथुन भारद्वाज कहत हन, हाँ, हाँ भैया। और बतावा, का हाल चाल हुआ? बाकी गांव का तो नज़ारा बहुत ही खूबसूरत है। और आपके बताई, ये समय ठंडी अंदर से खूब गुदगुदावत है, खूब मस्त एकदम। बड़ा सबके इंतजार रहल 2024 का, ल कपारे पे आइ गयल ह। अब साल भर ये बोझा के ढोवत जज्जा। अब तू न ढोबा भैया, तू तोहार बोझा त ढोवे के लिए अइले ह 2024। बाकी अपने के चूहे के लिए थोड़ के ऊख लगाए ला भैया, रोज सबेरे की एक एक दू दू ऊख चूहल जाला, देखाई है। तब बड़ा नीक लगत है होई। कवन चीज बड़ा नीक लगत होई हो गुड्डू? गुड्डू राज कॉमेडी कहत हन, तब बड़ा नीक लगत होई। अब कौन चीज के नीक कहत हन यार, हमके तो पता ना हो। तो मनोरंजन भैया कहाँ चलिए? देखा था सरसोई में, देखा था एकदम ऐसा लगा था कि जैसे चानी चपकावल हो। देखा, गजब क ओस परत है भाई साहब। इतना ज़्यादा ठंडी, इतना ज़्यादा ठंडी कि मतलब पूछा मत। गुड्डू राज कॉमेडी, मिथुन भारद्वाज कहाँ गया भैया? मनोरंजन ग्रुप वाले भैया चल गया का हो? लगा तो केहू और से हैप्पी न्यू ईयर से बोला चल गया का भाई? इधर जल्दी जल्दी बोल के। तो भैया ज़्यादा समय नहीं, आप लोग से ज़्यादा ज़्यादा 2 मिनट बात करब और काहे से कि 10 मिनट तक आपसे बात करब, ओकरे बाद जानत है हमहू चलत ही ठंडी में। अब एक जगह यार रजाई गद्दा में पड़ब कि देखा तो कितना ठंडा लगत है यार, हालत खराब हो। ये ठंडी में खाली गर्मा गर्म पकौड़ी मिले, चुपचाप बैठ के खा, और बैठ के सामने एक मस्त का साउथ का पिक्चर आवे अल्लू अर्जुन के, चुपचाप देखा। या तो जॉनी लीवर का कॉमेडी वीडियो रहे राजपाल का, तब मजा आवत है। तो भैया आज बहुत भाभी और भैया लोग हमरे लाइव में ना जुड़ चुकल हन, वो सबके भी हमरे तरफ से सब भैया और भाभी के हैप्पी न्यू ईयर्स। जैसे कि मुस्कान साहनी भाभी जी ना आई पाल हइन, सीता ब्लॉग ना आई पाल हइन, फिर ओकरे बाद जौनपुर वाली भौजी ना आई पाल हइन, फिर जौन हो कि कविता जौनपुरिया ना आई पाल हइन। भैया ऐसे बहुत सारे लोग हन जौन कि आज के लाइव में ना आई पाल हन, तो हम समझ सकत ही उ सब हैप्पी न्यू ईयर्स मनावत हन। भैया आपो लोग मनावत जज्जा, जहाँ भी रहा मस्त रहा और साल भर व्यस्त रहा और अपने अपने काम में हर एक लोग सक्सेस होए। तो भगवान से हम यह प्रार्थना करत ही कि 2023 तो बीत गयल, 2024 में सबकर जिंदगी खुशहाल रहे, कौनो प्रकार के उनके शरीर में दुख तकलीफ न रहे और जिंदगी में सब लोग आगे बढ़ें। काहे से कि भैया हमरे आगे बढ़ले से विकास न होई, जब जितने लोग रहिहैं जब सब आगे बढ़ी तो खुदे विकास होई। तो गुड्डू राज कहत हन सुपर। तो भैया अब धीरे धीरे आप लोग से विदाई लेवे के समय होइ गयल ह। बाकी अगर आप लोग चाहबा तो हमेशा हमार करण राज जौनपुरिया पे short comedy video, long comedy video सब पड़ल ह। जब भी दिल करे भैया लोगन आप सब देख सकल ह। और सबके राम राम, हर हर महादेव। और नया साल 2024 का आप सबके ढेर सारी शुभकामनाएं भैया।